अतने दिन से कही थे कि गठरी धे आओ, आज 3 दिन होइगा कहत। 3 दिन झुरवाए वैसे बैठी हन कि जाओ एका पिसाए लाओ। लेकिन राम, हमार के सुने, कैसे कही? अरे मर्द, ई नाई भाई कि गठरी धे आवे, कैसे कही? लागत है कोई आवत है, कोई आवत है जो सुन ले तो ठीक है। हाँ, हाँ, ए हमार भैया, ए हमार बच्चा, तई हमार ई गठरिया धे आओ तो बच्चा हमार, हाँ, गठरिया तई धे आओ हमार। तो बहुत वजन। वजन है। ए बच्चा हमार, अतरो वजन नहीं है जतरा तू वजन बतावत हो दादा। दयू पकड़े हैं तोरे हाथे में। यहाँ का राम 15-20 किलो गठरी, यह का बतावत है वजन है। अरे दादा, न खाथो माटी में कोरत हो। यह करम ददई, अरे राम करे, तू 20 साल के है, तुका 40 साल दुलहिन मिले, 40 साल दुलहिन मिले तुका। हाँ, तोरे जीवन में गति कइ डारे। हाय राम, यह करम देखो। हाँ, ओ हमार बच्चा, 30 साल पूर होत होत तोहर कुल बाल झर जाए, कुल मूड़े के बार झर जाए, तू टकला होइ जाओ। हाँ, रात का रजाई ओढ़े लागो, वहाँ 10-12 बीछी निकरे, पूरी देह नोच डारे। सुबेरे सोए के उठाओ, चप्पल कुकुर उठाए ले जाए। यह करम दादा, यही नियर राम, कहो तो सुनैया नहीं है। यह 15-20 किलो कहा था गरू है, गरू है। के कह के काम आवे वाला है अब? यह करम दादा, वाह रे नाथ, यह गाँव मनई। बड़की अम्मा, पाँ लगी। बना रहो बच्चे हमार, जौनी के रहो भैया, भगवान बना रहे तोका। ए हो रे दादा, वो हमार बच्चा, वका पहिले पचोरन, फिर धोयन, फिर सुखवान, गोहूँ है। वो हमार लाल, गोहूँ है हमार, नहीं जान पाए रोटी खाए खाए। नहीं जान पाए, ए बच्चा हमार, ई कहबे रहे। हाँ। ते हमार गठरिया उठा के चक्की पे धे उते हो, पीस जा, संझे जुगाड़ नहीं है। अरे तो इमा कौन बात है, अब्बे उठा के धरे। हाँ, धे आओ हमार बच्चा, धे आओ हमार लल्लू। हाँ, धे आओ हमार बच्चा, ए हमार भैया, ए, हाँ। एक काम करियो। हाँ। कहूँ किलो 2 किलो बेच ना डारियो, बेच ना डारियो बच्चा। ऐसे कही थे कि आजकल के लड़कन के क्या क्या भरोसा। ए हमार बच्चा, ए हम ऐसे कह दिए ना बच्चा। मतलब हम ऐसे लागित है, हम अपने घर के काम नहीं करित है, हम गठरी आपके सम्मान कीन, हम उठा के लेके जाइत रहा है, पर रख देते। हमार बच्चा। हम ना रख पाइबे आपके। ए सुनो, ए हमार बच्चा, ए भैया, ए बड़का इंजीनियर बना था, अरे थोड़े दुखा नहीं इंजीनियर हो पायो है। अरे कुछ ऐसे करो कि काम तू गठरियो ना उठाई है। हाँ, इंजीनियरिंग पढ़ के आए हो, घर के काम नहीं करत हो। यह करो, वहाँ कौन काम रहा? अरे ऐसे कहीं दिहन, आजकल के के भरोसा है दादा, ठीक केहू नहीं ले गयो। तोहर का भरोसा, ले जाओ बेच डारो, ले जाओ 2 किलो 4 किलो बेच डारो, खाए लो बाल मसाला, हम का करबे? यह करम दादा, ये हुए गाँव के लड़के। कहाँ रहे हो? का बरबरात ही हो? का बाय बरबरात ही? का भवा? अरे तो का करी? यहाँ गठरी लिए बैठी हम, 3 दिन से तू तो कह रहा ले जाओ धे, नाय सुने के राजी भयो। खत्म? अरे दादा, अभी 8-10 दिन नहीं भा पिसाए लइकन, सब चुग्गा खत्म। बाँट दी हुई मोहल्ला। गाँव मा, आस पड़ोस, टोला पड़ोस मा बाँट दी हुई हो तू। ये हम? हाँ, तो हम तो बटते हैं। तो जका जैसे दे दयू तो जात है। तू नहीं खा लिया तो कोई सुधार बाढ़ी। हाँ। हाँ, तो ऐसे हमहू आटा चाउर ले ली थे कोई सुधार बाढ़ी। तो ते हमरे यहाँ ले जात है, तो हमहू ले लेते तेकरे यहाँ। ये सभे सबके यहाँ लावत है, ले जात है। हाँ, खूब तपिया हो, ऐसा ही तू खाली मामला करो गाँव में घूम घूम। हाँ, अयोध्या मंदिर बनवावत होई हो। हाँ। हाँ, अयोध्या के हिसाब से मंदिर बनवावत होई हो, चार जने इधर, चार जने उधर, चार जने उधर। यहाँ खड़ा होके खाली परपंच करो, मंदिर बनवाए लियो तो मुँह से बनवाए लियो। यहाँ करम दादा, खाली यह चर्चा करो, अपन काम धंधा छोड़े। अरे अरे दादा, हाँ, हाँ, नहीं, नहीं, नहीं तो तोहरा मेहरवा जइहैं मंदिर बनवावे, कौनो मर्दे बनवाई, कौनो मर्दे बनवाई। हाँ, हम तबे खाली बतवाई थे, खाली बात करी थे, बस वह तुका नजर आवत था और कुछ नजर नहीं आवा। पक, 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 पक लगाया, कुल वह है। हम कुछ करी थे, कौनो मामला करी थे, कहूँ बतवाई तो तुझे का मतलब? जाओ बहिनी अपने घरे, झाँका हूँ ना, दूसरे के मामला खूब झाँकत ही, आहे सिखाई गई हो और कोनो चीज नहीं। जाओ अपने घरे जाओ, जाओ अपन काम करो, काम करो, तोरे काने में हैया पकड़त। ले जाओ महाराज के बरबर बरबर करियो, तो मन होय ले जाओ, मन होय से रहाय दियो, ले जाओ, मन होय रहाय दियो। तो धई बे गठरी, हम ही नहीं खाई लेत, हम ही नहीं चूनी लेत है, अकेले लुटावन नहीं खात है, तू खात ही। हाँ, हाँ? तुसे कमाई खाई था। यहाँ करम दे दे, काहे तू नाहीं लीलत हो? लीलत हो तो मनोहर पिसाओ, मनोहर ऐसे रहाय दियो। मनोहर पिसाओ, मनोहर रहाय दियो, राम दादा रे दादा। हम धइबे गठरी, हम धइबे महारानी अब्बे। ना खाब, हम पेड़ पकड़िया पाती चबाई जी लेब, लेकिन अब हम ना खाब। यह करम दादा। तो ना खाओ, चबाओ पाती, चबाओ पाती। एका पिसाओ, अपने बूते बनाओ, अपने बूते खाओ। अब बूढ़ा ना बनइहैं, ना बूढ़ा खइहैं, ना बूढ़ा करिहैं। तू वहाँ न करी हो, अब चौका बर्तन लुटावन करिहैं। चली जाओ। जाओ, जाओ, जाओ। कहाँ चली गई हो? कहाँ जात हो? जाओ, चली जाओ। नैहरे चली गई हो, नैहरे चली गई हो। जाओ नैहरे, नैहर वाले आना हमारे लाठी से खेदी हम, मारी लाठी है, उनका उलार दे, बस चली जाओ नैहरे। यह करम देखो गठरी कते खैयस किहा है, तो धै गठरी, करकस किहा हो, फर्जी दिमाग खराब किहा हो।